शेर पे सवारी करिया ना मोरी अम्बे भवानी। का अम्मा, भौजी अबै चाह नाश्ता नहीं बनाइसी? अरे अबै तक का तो चला हम पंचे काम धंधा करते रहन हम हमार दीदी, लेकिन अब आई है नई नवेली तोहारी पतोहिया, तब टेम से चाह नाश्ता नहीं बनाए के नंदन के खवाई सकत है। देखा, अच्छा बोलाइत है भाई, दुलहिन नई नवेली हवे, काल्हिन विदा होई के चली आई रही, पूरी एकंठा जिम्मेदारी छोड़ब ठीक नहीं ना, हैं? तोहारी भौजाई आए, तुम पंचे साथे मिले काम धंधा कराई लेवा करब। देख लिहा दीदी, भौजाई के अउतै अम्मा रंग बदल दिहिसी। का अम्मा रंग बदल दिहे पतोहिया अउतै? हैं? अरे चाह नाश्ता पानी बनवा, अपनी नंदन का खवा सेवा करवाई ले, जय दिन हन जय दिन नहीं चली जाबे ससुरे। तोइका तो पता ही हमें ससुरे में यहाँ 10-15 जने हैं, जाहे खातिर हम भागी ठाड़ी भए नहीं का। हमार ऊ कहे का मतलब नहीं ना, ठीक है, हम कहित रहन कि नई नवेली बहिन काल्हिन चली आई रही विदा होई के, जाए के दोनों जनी साथे रसोइया में लागी जातू, बनवाई चुनवाई लेतू, ओका का पता। ये अम्मा, ज्यादा बनाओ ना, रसोइया का सब जिम्मेदारी हम समझाई भाई ना, कहाँ का रखा, कहाँ का नहीं रखा, तेल मसाला लोन तेन हरदी मिर्चा जहाँ राशन पानी रखा सब बताई दीना है। अब बनावे के काम उनके आए, उनके आगे पीछे थोड़े घूमबे हम। अच्छा चलो ठीक है, दोनों जनी बैठत जा, अब देखा नाश्ता पानी बनवाई थे घोराई के। दुलहिन, केहू सुनता ही नहीं ना। हाँ अम्मा, बोलावत ही का वही का? मतलब रसोइया में यहाँ कुछ बनावे चुनावे में जुटी है। अच्छा बनाए रही। अरे इनके दूनन के भूख लागी, अपन बनवाई दियो, खाए पी लिए। हाँ बनावत ही अम्मा, जाए के नहीं साथे दोनों जनी मिले जुले बनवाई लेती अपनी भौजाई के साथे। अब हियाँ जौन है खाड़ी बतलाती हैं, हैं? अबहिन काल्हिन चली आए रही, थोड़ा मदद करवाई दिए तो का हुआ, हाथ पिराए लागी तोहार दुई जनन का। देख लिहा महतरिया, भैया तो देखे जरा तो देखे। 4 दिन की खातिर आए नहीं कि चलो मइके में यहाँ 4 दिन बैठी के खाए लई, तो भैया हमार बहुत देखे जरा था। देखे नहीं जरी तो मुदा तुमसे का बतलाए हम, जाए जाए। का जानी कहाँ का चले गए हमारे अभी, अउते तो कहि दई तो चाह दई देती सबका, ऐसी हम खाना चढ़ाई दीना रहे। ओ कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आई माँ जी की सूरत। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे, पिया का घर प्यारा लगे। का जानी हमरे भी कहाँ चले गए, ती अउती तो कहि दई थे सबका बोलाए लावे, नंदन कइहाँ, सासू मम्मी कइहाँ, सबका बोलाए लउती त अपन चाह पानी सबका कराई दई त। ए जी, आइ गयो? तुमहिन का इंतजारे करित रहन, कहित रहन कि सासू मम्मी का नंदरानी हुनका बोलाइ देतू, अपन चाह पानी कराइ देती, खटिया पर बैठी के परी हियाँ खटिया। अच्छा, तब देखा हम आवाज लगाइत है। अम्मा, ओ बहिनीवा, चली आ सब जनी हियाँ चाह पानी कर लिया, तोहार भौजी चाह पानी बनाए दिहिसी। ए जी, सुना तो। हाँ, हाँ, बोलो। कहित रहन तुमहू बैठी जातू, चाह पानी कर लेतू, तो फिर जौन है कि अपन चाहे जौन करतू, धरतू, उठाऊतू। चल, अच्छा, बनाई भाई तो दई दिया, हमहू का जाए का यहाँ दुकानी पा। ठीक है जी, बैठी जाओ फिर। आ जाए अम्मा होरी तो बैठी। सासू मम्मी नंदरानी होरी बैठी जा, चाह पानी बनाई बहन, अपन कर लियो जा नाश्ता, फिर खाना वाना खायो। ए जी, तुमहू बैठी जा ना, तुम काहे के खड़े हो? का संस्कार सिखाए के महतारी, देख लियो, नाव लइके नहीं बोलत। आजकल की दुलहिनी है कि डायरेक्ट नाव लेती हैं, जैसे लागत है उनके लड़िका आही। ला दुलहिन, चाय बनाए हुआ तो दई दिए, हमारी बिटिया भुखानी है। ठीक, हम दीदी का दई थे, छोटकिया का दई थे, पहले खाएं। ए भौजी, चाह के साथे खाए खातिर का बनायो? आलू का पूड़ी बनाए नाश्ता में, दीदी पूड़ी खाए लियो, और फिर दाल भात रोटी बनाए रहे ना। अरे वाह दुलहिन, पूड़ी तो आलू के बहुत नीक लगती हमहू कइहाँ। दुलहिन, हम पहले पूड़ी दई दे, चाह बाद में पी लियाबे। अच्छा सासू मम्मी, हम पूड़ी दई थे पहले। हाँ ले सासू मम्मी, खाए के बताओ कही बीती बनी। पतोहिया देखन तो बड़ी नीकी लगती है, साथे चटनी बनाए है। हाँ सासू मम्मी, जब जब हम पूड़ी बनाई तो अपने घरे चाहे टमाटर के चटनी बनाई, चाहे जौन है कि गुड़ का खटाई बनाई, खटाई का। हमहू का नीकी लगती है, सादी सिंपल पूड़ी नहीं नीकी लगती। तारीफन के पुल ना बांधो, खात जाओ। खाइ लिया दीदी, खाइ लिया गुठला बच्ची, तुमहू खाइ लिया, भुखानी रही तुम पंचे। हाँ भैया, खाबे तो हइये। खा लिया दीदी, और ले लिहा। ए दीदी, नंदोई जी चले गए बियाहे में, रुके नहीं ना, होती तो उन्हन का बनाए खवाए देइत। हाँ, तो अइहैं तो बनाए के खवाए दिहो, उनका तो हमहिन पठाई दीन, अभी तो हमहिन का लइके जात रहे, हमहिन जबरियन नहीं गएन। खाइ ले सासू मम्मी, नहीं तो जुड़ाइ जइहैं पूड़ी। ले सासू मम्मी, चाह पी लिया दीदी होरी सब जनी। पूड़ी कैसे बनी आलू के सासू मम्मी? ठीक है बनी, बहुत नीकी बनी है, बहुत नीकी बनी है। तुम्हार मम्मी बढ़िया बढ़िया सहूर सिखाइन है तुमका। पी लिया अच्छा सासू मम्मी, चाय पी लिया। दीदी, आलू के पूड़ी नीकी लागी? हाँ हाँ, ठीक है लागी है। चाह बहुत अच्छी बनी रहे दुलहिन। चल अच्छा, काम धंधा कइ लिया, आराम कइ लिया, ठीक है? हाँ, टेंशन न लिया सासू मम्मी, हम सब कइ लेबे धंधा। बेटवा, दुलहिन तोहिका तोर मौसिया बहुत अच्छी लगवाइनी, बहुत अच्छी समझो, सर्वगुण संपन्न संस्कारी दुलहिन मिली तोहिका, तोरे भाग जाग गए। चली थे बेटवा, जइहे ना का दुकानी पर? हाँ अम्मा, जाबै ना। ए जी रुका। ए बहुत अच्छी चाय बनाए रहे, बहुत अच्छी आलू का पूड़ी। ये बीत के तो हमरे घर मा आज तक का नहीं बनी। अच्छा हाँ, तुम काहे खातिर रोके, बताओ जरा। कहित रहेन ना, आज संझा कहीं थोड़े जल्दी लौटि आए। हाँ, अच्छा अच्छा, कौनो काम है? ऐसा नहीं, कहित रहेन, अब हमार नई नई शादी भई है, थोड़ा जल्दी आइ जावा करो। अच्छा ठीक है। ये बिटिया हमारी कहाँ चली गई दूनो की दूनो? बिटिया, का जानी कहाँ का चली गई, अब संझा होइ गई, सोवे के बेरी 8-9 बज गए, का जानी कहाँ का गई हैं। सयानी ब्यार ही बीत रात बिरात घूमती, हमका किंचव नीक नहीं लागत है। अब बतावा भला, 8-9 बज गए हैं, का जानी गाँव भर में कहाँ गौंडारी मरती। कुछ कहि दिया तो मुँह फुलाए के बैठ जइहैं दूनो जनी। कहाँ का गई रहा बच्ची होरी? 8-9 बज गवा, का जानी कहाँ कहाँ घूमती हैं। अरे अम्मा, जय दिन दीदी हैं, जय दिन है नहीं, जीजा आनि ले जइहैं, चली जाई अपने ससुरे, कहिहैं यहाँ आजादी कहाँ मिली। हुआँ तो वही कोठरी में कैद होइ जाई, 10-15 जनन का खाना पीना बनावे के परत है, तो सब कुछ जनते ही तब ही ना, इतनी आजादी तो दियइन का चाही दीदी कहिहैं। नानी दीदी का बात नहीं, नहीं तो चलो ठीक है, लेकिन तुम कहाँ सयानी भई घूमतू चार मनई का कही आए? का अम्मा, हम बहिनी बहिनी आहिन साथे, हम खुदे रही तो हम शादीशुदा हन, हम बड़ी बहिनी आहिन, दीदी आहिन, तो का हमरे साथे कहूँ जाए घूम नहीं सकत है? आए हमारी बहिनी। चला अब आई ना तो पहुड़ी जाओ। जैसे लागत है अम्मा हमारी देखे जरे लागी, जौने दिन से हमारी जौन है कि भौजाई आई है, वही दिन से महतरियो हमार देखे जरे लागी है। भैया तो हमार देखे जरते हैं, कहीं इनका ससुरे पठाओ, हियाँ चार मनई का कहिहैं, हमार महतरियो देखे जरे लागी। का कहा जातू नानी होरी, जौन कहा करी समझे कोशिश काहे नहीं करतू? चल दीदी सोवा जाए, ई तो बहुत दुनिया भर एक परपंच रचा करती हैं। गाँव भर एक बिटिया घूमा करती, हमहिन पंचन का पाबंदी। ला सासू मम्मी गोड़ ऐसी ला तेल लगाई दे तो फिर सोआ। नंदरानी देवी जनिया बस सोया ना पहुड़े ना, तेल लगाई दे दूनो जनिन के तो सोआ। दुलहिन सोए जाओ जाए, दिन भर धंधा करे, चौका बासन करे, सबके कपड़ा लत्ता फींचे धोए, हैं? पूरा जब से आई पूरा भार संभाल लिहे, जौन है कि ई सब तेल वेल लगावे कौनो जरूरत नहीं, नहीं है, केहू थका मांजा नहीं, ठीक है? ऐसे कैसे नहीं सासू मम्मी, हमार फर्ज आए सेवा करब। घरहियों का मंदिर बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। सासू का अपने गौरा बनौबे, ससुर जी का शंकर बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। घरहियों का मंदिर बनौबे, तीरथ करे बाहर ना जइबे। ए पतोहिया, बस कर, जा, सो जा, ठीक है, जा। अबे कहाँ बे, नंदन के तो लगावे के रहि गा तेल। नहीं भौजी, हमका पंचन का जरूरत ही नहीं ना, जा तुम सो जाए। संस्कारी पतोहिया बने चली है ना, संस्कार वहीं दिखाए रही अपने नैहरे का। एक महीने बाद। चंपा बिटिया, ए चंपा बिटिया। हाँ अम्मा, का आए? हाँ नंदोई जी, देखा बात कराई थे सासू मम्मी से। लिया सासू मम्मी, हम हैंड फ्री कर दीन, नंदोई जी लेन पा हैं, बात करो। हेलो। हाँ सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा, बने रहा, निके रहा। का आज फोन करे के एक महीना बाद ब्यार भई तुमका? हमार बिटिया हियाँ बैठी है, लइ जाए नहीं सकत आनि के। ए सासू अम्मा, यही खातिन फोन करेन, कान खोल के सुन लिया पहिले हमारी बात, तब बोलो। का सुन लई कान खोल के? आय, कम से कम हमारी बिटिया से बतलाओ, बोलो, फोन करो, आय, आने पठवाए आओ, आय, ई का आय कि बियाहे में यहाँ जब से आई है, यहाँ बैठी है, लई तक का नहीं गया है। वह तो कही तो सासू अम्मा सुन लिया, जई बार फोन करी तो तोहार बिटिया बात नहीं करा चाहत है, फोन काट दिया थे तो कहाँ से बात होई पाए? यही खातिर मजबूरी में यहाँ आज भौजी के पास हमका फोन करे के पड़ा है। हमार बिटिया तो कहियो ना कहिस कि फोन आवत। ए अम्मा, है जगाड़ा या झूठ बोली रहा है। आज तक का जब से चली आए ना, कबो फोन नहीं करिस। हम कही तो झूठ ना बोलो चंपा, अपनी महतारी सच्चाई बतौतू काहे नहीं कि जई बार हम फोन करी तुम फोन नहीं उठौतू है। यहिन के गलती है, दीदिन के गलती है, हम बताए दई थे अम्मा, चंपा दीदी के गलती है। चारि मनई गाँव समाज टोला मोहल्ला में कहा तोहार बहिन ब्याही गए हैं, जब से जाते ही नहीं, उल्टी फेर लौटी फेर अपने मइके न बैठी रहत है। सब मनई कहा टोला मोहल्ला के काका होरी कहत हैं कि जब से बियाहे से आई हैं, एक महीना बैठी ही हैं, ससुरे में बसरे नहीं इनके। ए भैया, तुम तो ना हमका देखेन जरत, तुम तो चाहते ही नहीं ना कि हमारी बहिनी एक घड़ी कहिया रुकाए, बहुत देखे जरत तुम। भाई झगड़ा लिए नहीं आए आने, बतावत ही हम फोन करी तरह नहीं, एक फोन नहीं आए। हमार बिटिया मुँहन पर कही रही तोहरे कि एक फोन नहीं आए। सासू अम्मा, तोहार बिटिया बजर के झुट्ठी नहीं आए, एक नंबर का झुट्ठी नहीं आए। अब नैहरे का माथे फूल आए, देखो कई दिन बैठा थी, कई दिन को बैठाए खवाई दिया था। अब हम ना उबयाने वाने, हाँ नहीं तो पूरा महीना भर रोज संझा सुबेरे फोन करी, ई एक तो फोन नहीं करत तुम्हारी बिटिया। हमहिन फोन करी, ऊपर से फोन ना उठावे, ना कहूँ से बात करावे, ना खुदे बात करे, ऊपर से झूठी बोलत है। अब तो आने ना, अब बैठी पारी रहे नैहरे में, देखो कई दिन को खवाई दिया था, कई दिन इनके बसर रहत है। ठीक है सासू अम्मा, फोन काटी थे। कटी गा सासू अम्मा फोन। ए भौजी, तुमका फोन उठावे कौन जरूरत रही? का करी नंदरानी, हमरे के फोन आवत रहत, हम उठाए ली ना। सासू मम्मी, हम ठीक है तो करिन, इमा तोहारी कौन गलती? देख लिहा अम्मा, जीजा गुस्साए गए। देखो कई दिन इनका बैठे बसर नैहरे में। अरे चारि मनई थू थू करत ही। बिटिया चंपा, इसी आओ, बतावा हमका सही एकदम बताओ, फोन आवत रहा दामाद बाबू क तो बतायो नहीं ना? अब अम्मा, हमरे बात पे तोहिका विश्वास नहीं ना, वो परार लड़िका के ऊपर ज्यादा विश्वास तोहिका। हम कहेन ना कि एक का फोन नहीं आए। चलो सासू मम्मी, हम जाए जाए काम धंधा करे। हम कही त अम्मा, बातचीत करके इनका पठाई दियो, नहीं पछतइहा बहुत। हमार छोटी बहिन बियाह है, दैया दुखन के कौनी तना बियाह करी पानी निकिया, जौन कमाए धरे रहन बचपन से, आ जौन है कि कर्जा पानी करके फिर आपन करेन। अबे छोटी बहिन और है, अब कहो हम जौन है कि यही करा करी। अब इन कौनो बात बात कही होइ जाए, जीजा गुस्सा नहीं है। ए बिटिया, हम कही चंपा, तुमका बातचीत कर लिया आपस में, यहाँ जौन अपन बतकही करे के होए सुलह कर लिया, अपना कह दिया दामाद बाबू के आन लइ जाए, बैठे बसर मइके में नहीं बिटिया हो। ई का आय कहा थी अम्मा? अगर हम जबरदस्ती कह दिया कि आन लइ जावे तो यह कहिए नैहरे वाले अब खवाए पहनाए नहीं पाए रहे। अउ का अम्मा, हमरे घर के कौनो इज्जत बेइज्जती है कि नहीं है? हैं? अपनी आपा जबरियन केउ कहे कि आने लइ जावे, जीजा खुदे आवे के चाही। बैठा जा, अपने अपने मन का करत जा, जौन मन हुए जौन। अम्मा, भैया की बातन में ना आओ, ठीक है? हमरे घर के इज्जत बेइज्जती, हम जबरदस्ती ना कहबे कि आने लइ जावे हमका। हाँ बिटिया, बात तब तो ठीक है कहा थे, आने लइ जाए अपने आप आवे, तो काहे कही है, का हम खवाए पहनाए न पउबे अपनी बिटियन का? उनहुन के गर्ज हुए के चाही। देख ली हरे गुठली, कही भी बात बनाई लइ गए। अम्मा तुम फिकर ना कर, जही आने ही है तो वही नहीं जाबे, अपने घर के इज्जत बेइज्जती मायके के ऊपर है। ए अम्मा, जाई तो हम आराम करे। जा बिटिया जा, टेंशन ना लिहिस। आ जल्दी पाहुन आने नहीं है, जल्दी ना पठाऊ पाई। चल दीदी, चला जाए हुआँ, वैसी पिछुआरे वाली खटियन में पहुड़ा जाए। चल बहिनी, चल। हमार बिचारी दोनों बिटिया। पिया, पी लिया पानी। ऐसे लागत जैसे हमरे नैहरन वाली भैंसी ही है, एकदम वही कैटेगरी के, वही एकदम नैन नक्श की। पी लिया, पी लिया, हमहू यही घर के जौने सदस्य आही ना। हाँ। रानी। हाँ, हियाँ का करे चले आए हो? कौनो काम रहते तो बताई दे तू। तुमसे हम बहुत जरूरी बात करइया हन। ए जी, हमसे कौन जरूरी बात करइया हन? हमका 2-3 दिन की खातिर सूरत जाए के पड़ी, कपड़ा दुकान में कम पड़ी गए हैं, माल भरावे का है, तो सूरत से आवत है माल, तो वह बात करइया रहन कि जौन है कि 2-3 दिन का, अबे 8-10 दिन तो लगिन जइहैं। आए, और तो कहित रहन कि चले जाइत। ए जी, अबे हमार नई नई शादी भई, तुम चले जइहो तनी जल्दी, हमका नीक ना लागी। अरे यार, अब जाए के पड़ी दुकान में, यहाँ माल भरावे के पड़ी, है नहीं ना, जल्दी से जल्दी कोशिश करबे लौट अउबे, यही खातिर हम कहा तुमसे पूछ लई। चलो ठीक है, अब हमसे पूछे का जरूरत ही, सासू मम्मी से पूछे के रहा। वही तो जनती नहीं है अम्मा जौन है, उनसे बता दीना है। अब भाई पहले चले जाइत रहन, अपने मन मर्जी के मालिक रहन, अब तुम आई गई हो तो तुमहू से तो पूछे बनत है फर्ज। अच्छा ठीक है, चले जाओ। हाँ, यह हुई ना बात। अच्छा, एक काम करो, पानी वानी पियाए के भैंसिया कइहाँ, और हमका जौन है कि पूड़ी और आलू का सूखी सूखी सब्जी फ्राई कर दियो उबाल के, और हम लेके जाए, जौन है कि वह चले जाबे। रास्ता में खाना खाबे, सोची तो आजे निकल जाई, दुकान उकान बंद करके, यही खातिर हम चले आन, कौनो काम नहीं। आजे निकल जाई हम, अब एक दिन तो रहबे कर तू, कम से कम कल जा तू। नहीं यार, जतनी जल्दी जाबे, उतनी जल्दी हम आई जाबे। आई, काहे का टाइम खराब करी? चलो अच्छा ठीक है, हम भैंसी के पानी पियाई दे तो फिर बनाए के पैक कर दे खाना, फिर जाओ निखर जाओ। लेकिन जल्दी लौट आए, बहुत याद आई तुम्हारी। अरे यार, लौट आउबे जल्दी, हमहू को तो आखिर तुम्हारी याद आई है। चलो अच्छा, अपन पानी वानी पियाई दिया तो फिर बनाए दिया खाना वाना। नहीं, नहीं, शादी शादी हुआ तो बड़ा मुश्किल होइ जात है बिना मनई के रहब। अम्मा, बताएन रानी से, कहि दीन कि जाओ। अब ऐसा है ना, अम्मा पूछे तो चाहबे करी। हाँ, हाँ बेटवा, अब बियाह शादी भवा है, मेहरिया का बिना बताए थोड़े अब काम चली जाब ऐसी वैसी आए। पहले के बात अलग रही, बिना बताए चल दिया रहा। तो अम्मा ध्यान रखे, ठीक है ना, अपन दुइ चार रोज बाद ही लौट अउबे। माल भरउब जरूरी है, शादी बियाह के सीजन नंगचियाए रहे। हाँ, हाँ, ठीक है बेटवा। अच्छा अम्मा, जाई हम बेग लाई आई। चलो, दुइ चार दस रोज खातिन चला जाई हमार बेटवा, पतोहिया बिचारी अकेले काम धंधा करा करत, हमरी बिटिया करवउती नहीं ना। अब दुइ चार दस रोज में हमहिन हाथ बटाई लेबे, जौने वही का मन बिचारी का लाग रहा है। अम्मा, चली था फिरी। अरे बेटवा, मिल तो लिया पहले दुलहिन से। मिली आयन। दुलहिन ही आई है पाछे। अरे रानी, परेशान ना हुआ, हम जल्दी लौटि अउबे। जल्दी लौटि आए जी, बहुत याद आई तुम्हारी। दुलहिन चिंता ना करो, हम पंचे सब जने हैं ना तोरे साथे। हाँ, खाना वाना ध्यान से खाइ लिहा, सब्जी पूड़ी बनाए के धर दीना है वही बेगे में, यहाँ टैची में, ठीक है? ध्यान से खाइ लिहा, पहुँच जाए फोन करियो। जब हम ट्रेन पाई जाबे तबहिने हम फोन करबे, ठीक है? हम बार बार फोन करा करबे, टेंशन ना लियो। ठीक है। अच्छा ठीक है, अब रोआओ ना, जाइत है। चलित है अम्मा, नहीं तो फिर ट्रेन छूट ही जाई। हाँ, हाँ बेटवा जा। ए पतोहिया, टेंशन ना ले, हम सब जने हैं ना तोहरे साथे। हाँ सासू मम्मी, उ तो है, सब जने तो हो। अम्मा पानी लया, पियास लागी। जा पतोहिया, तोरी नंदे पानी मांगी रही, जा दे दे, जा पिछुआरे पहुड़ी है। ठीक है सासू मम्मी, हम जाइत है पानी दे आइत है। अब पतोहिया का ज्यादा ध्यान हमका दिए के परी, बड़ी दुखी होइगा बेचारी। अब नवा नवा शादी भई है, अबे अकेले ऐसे कैसे मन लागी जाए। ए गुठली, अब तो बनवारी भैया चले गए, अब तो और मौज आई, अब कऊ कहाई वाला नहीं कि ससुरे जाओ। हाँ दीदी, वो तो है ही है, महतारी वक्त पटियाए ली है। ए दीदी, अब तो भौजाई का बनावा जाई अच्छे से नौकर, अब तो भैया नहीं ना, हाँ, एक गिलास पानी तक का ना उठाए के पिया जाई। दीदी रे, अच्छा करे तो नहीं गए, जब जीजा ही हैं, तब दी खूब ऐश कर ले, अब तो भौजइवा है, नौकरानी है, यही समझो। हाँ गुठली, सही बात है, जब तक भैया नहीं आवत सूरत से बनवारी भैया माल लइके, जब तक हम खूब अच्छे से बढ़िया नौकरशाही करवउबे भौजाई से। भैया के आगे थोड़ा कम बोलित रहेन, ऐसन वो चिढ़त हम अपने ससुरे नहीं जाइत तउन। बतावा तो भला, ई जानबूझ के बता ससुरे नहीं जाती हैं, नाटक चल रहा है, हमका नौकरानी बनावे चली। ले भौजी आई गई पानी लइके। ला भौजी, बड़े जोरन से पियास लागे रही। पानी पियास लागे हुए ना तो अपने हाथे ले ले ढकवालो जाए, हम तोहार नौकर नहीं, ठीक है? नौकर बनावे चली हैं। अच्छा, अक्कड़ दिखावे चली, इनके राज चली हमरे घर में। देख नहीं लेती रे गुठली, कैसे जवाब दई के चली गई। चल दीदी, यही लग्गे चला। ई अक्कड़ दिखाइए तो हम का कम डरामेबाज हन का दोनों जनी? इनका ई घर से निखरवाए के मानब अब। भैया चलेंगे, 10 दिन के अंदर अंदर इनका ना निखरवाए दीन तो हमारा नाम गुठला नहीं है। हमारा नाम चंपा नहीं ना। जब तक बनवारी भैया लौट के अइहैं, इनका ई घर से हम फुर्रई कर दियाब। बता बता भला, पानी लइके आई, लौटार के लइके चली गई हैं। बतौती अपने अपने हाथे ढकवाला लइ ले। अम्मा! जाई पतोहिया के साथे किंचे काम धंधा करवाए ले जाए, बिचारी अकेले करा करत है जब से हमारे बेटवा गवा। चाहे जैसे हमारी पतोहिया बहुत अच्छी, बहुत समझदार, बहुत संस्कारी मिली है। जब से आई है पूरा घर दुआर समझा संभारे है। और यह पतोहिया होती, दुलहिनी होती, तब नंदनों का करास करती, सासों का, लेकिन यह ना नंद का बिचारी करास करी सी आज तक का, हमारी बिटिया का यहाँ ना तो हमका। जब से आई है बनाए बनाए खवावत, कपड़ा लत्ता धोआवत, फींचत, सब काम करत है हमारी बिटिया ना का हमारा। बहुत अच्छे करम करे रहन होई कबो, तबहिने आज हमका इतनी अच्छी पतोह मिली है। नहीं टोला मोहल्ला में देखी थे, लइ ले लुगरी लत्ता उठाए के चल दिए तीन लड़ाई करी करी के, और सासा नंदन का करास करती, मरती पिटती कचरती ऊपर से। अम्मा, अम्मा री। का होइगा बिटिया चंपा? गुठला बच्ची, काहे रोतू तुम पंचे? हे अम्मा, अम्मा, जौन बड़ा पतोहिया, पतोहिया दुलहिन, दुलहिन करे करतू, वहाँ तोहार पतोहिया आज जवाब दे दीसी। कहा त पानी मांगेन तउन कहा त अपने हाथे लइले ढकवालत जाओ। हे अम्मा, भैया के जाते रंग बदल दीसी। हे अम्मा, हम तो कही त अपनी पतवा के एक्को मिनट कहिया राखु ना अम्मा। सही बात बताई त, नहीं त ये तो वहाँ रही, या तो हमहिन रहब, जौन जवाब दीसी। जाई जाए, हमका नैहर नहीं प्यारा, ससुरारी प्यारी, भले हम जाई जाए। लया गुठले बच्ची हमारी बेग लया। अरे ऐसे कैसे दीदी चली जाई हमारे? ऐसे कैसे चली जाई अपने आपे? आ जीजा का कहिहैं कि नैहरे वाले नहीं खवाए पहिराए पाई? नहीं बिटिया, ऐसे पतोहिया ना बोली, ऐसे पतोहिया बोली नहीं सकत है, तनी अच्छी संस्कारवान है दुलहिन, ऐसे कैसे बोली? अम्मा नहीं मनतू, हमका पता रही ना मनिया गुठली, जा बेग लइके आ, अम्मा ना मनिहैं, हमका पता रही। पतोहिया के आगे अंधरियाई गई, बिटिया नहीं देखाती है अब। बिटियन के ऊपर विश्वास नहीं ना अम्मा कइहाँ। जा बच्ची लया, बेग लया, हम जाई अब, हम हियाँ बसर नहीं ना। अच्छा, देखा पतोहिया के बोलाइत है। दुलहिन, ओ बड़की दुलहिन, ए दुलहिन, हियाँ। हाँ सासू मम्मी, बोलो। दुलहिन, बिट्टी हुनका कुछ कहे का, पानी वानी नहीं दिहे का? सासू मम्मी, हम पानी लइके गएन है गिलास मइहाँ, पाछे से खड़ी होइके हम इनके पंचन के बात सब सुन लीना। आ जनतू का कहती रही? कहती रही कि अब भैया चले गए, अब अच्छा परेशान करबे भौजी कइहाँ, नौकरानी बनाए के रखा जाई, नौकरानी। यही खातिन सासू मम्मी हमरे आई गुस्सा, लइके तो गएन है गिलास पानी दिए खातिन, लौटा लान। हम कहेन, फिर हमरे गुस्सा लागी, तब हम कहेन नौकरानी बनावे के है ना, तो जा अपने अपने हाथे लइ ले ढकवालत जाओ। सासू मम्मी बुरा ना माने, लेकिन आज एक बात कहित है, यही खातिन इनके भैया बरबरात ही जौनी हियाँ रहती नैहरे मइहाँ। शादी बियाह होई गवा है, अपने ससुरे मइहाँ रहे के चाही कि नैहरे में रहे के चाही? आज तक का हम कुछ नहीं बोलेन जब से हमार बियाह भवा है, लेकिन आज बोलित है, नीक तो हमहू के नहीं लागत। हमरे पंचन के गाँवन मइहाँ, घर परिवार मइहाँ, बहिनी बिटिया अइबी तो नैहरे में नहीं बैठी रहती। कै चंपिया, का सुनी रहे ना? भौजइवा का नौकरानी बनावा चाहतू तुम दूनो जनी? अत्याचार बढ़ि गवा, भैया चले गए तब। हमरे सहिए से रही रही तुम हियाँ, नहीं तो भैया के तोहरे लागे ना बनवारी के तो एक दिन में भगाई दिए, पठाई दिए तुम्हरे का ससुरे। उ तो कहो हमरे मर्जी से तुम रही रही हो। ई का आय अम्मा, भौजइवा जौन कहि दीस वो तुम मान लिहो? आय, हम पंचे रोवत गावत आएन, अपनी बिटियन के बात नहीं माने तुम, तुमका हमारी पंचन की आंसू नहीं देखात है? हाँ अम्मा, आज का भौजइवा चली आए रही, वही के बाद ज्यादा तुमका यकीन है। आ हम पंचे बचपनन से पाले पोसे पैदा करे, हमरे पंचन के बातन पर यकीन नहीं ना। ए दीदी, बड़ी यही बोले के ना चाहिए, लेकिन बियाहे के बाद ससुरारी नीकी लागत रहे मइहाँ, मइका नहीं। हमरे पंचन के घरन परिवारन में ई सब नहीं होत कि बिटियन के बियाह होई जात, बिटिया बैठी रहे नैहरे में। ए मोटे भैंसिया, वो ज्यादा बोले के तुम टिकी टिकी ना करो, ई सब तुहार कौनो अधिकार नहीं ना, हम चाहे ससुरे में रही चाहे नैहरे में रही, नैहरो हमार घर हुआ है। ए दीदी, हम अबे तक का कुछ कहे नहीं, ठीक है? जबान संभाल के बात करो। मोट भैंसिया कहे कोशिश ना करो हमका, नहीं तो फिर बेजे होई जाई। का बेजा होई जाई भौजी, का बेजा होई जाई? आय? भैया चले गए तो बहुत ज्यादा टिकी टिकी बोली रही, नंदन का नीचा देखावा चाहतू है मोट भैंसिया। यही मा तोहार पंचन के संस्कार सहूर सब नजर आए नहीं, कितना संस्कार तुम्हारे पंचन के अंदर भरा। मोट भैंसी हम तो अपने मइके से शरीर बनाए के आन, देह बनाए के आन, ठीक है? खवाई पियाई हमार महतारी बापन का देह है, तोहरे पंचन का कौनो अधिकार नहीं नी कहे का। ए चंपा, अब गुठला बहुत होई गवा, तोहर पंचन के अक्कल नहीं ना, हैं? तोहार भौजाई आए अकेल, मोट भैंसी, मोट भैंसी लगाए रखियो। आज का तुम कहियो, कल का पराया मनई टोला मोहल्ला कहै लागी, हैं? बोली महतरिया, बोली, बिटियन कइती से नहीं बोली, जब से भौजाई आई है, वह भौजाई, वह भौजाई, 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 इनका देखात महतरिया का, बिटिया नहीं देखाती, बिटिया होई गई परारी, आंधी के परी। लया गुठली बच्ची, लया हमार बेग, बेग लया, अब हमका एक पल, एक मिनट का नहीं रहे का, या तो यही रह लिया, या तो हमहिन रह लई। जब हमार कहूँ हियाँ एक गिलास हमका पानी नहीं दे सकत है, आय हमार बेइज्जती, हमार अपमान करत है, तो कौन जरूरत है हमका हियाँ रहे का? चाहे हमरे नैहरे का बेइज्जती नहीं हुए कि पहिराए खवाए नहीं पाइन, जबरियन पठाई दीहिन। ए चंपा, सोच समझ के, तुमका जाए कहूँ जरूरत नहीं ना, अबै रहो, जब दामाद बाबू आने ही हैं तबै जायो, ठीक है? अपने घर के बेइज्जती थोड़े हुए दिया। तो ठीक है सासू मम्मी, जब नंदरानी का नहीं जाए के तो हमहिन जाइत है। बनि गा काम गुठली, है तो हम पंचे चाहते रहन कि निखरे हियाँ से। हाँ दीदी, अकेले राज करो राज। बतावा भला, एक गिलास पानी दिए में गुना बतौती, अपने हाथे भर भर पिया जाए। ससुरे आई तो नौकरानी बने के डेराती हैं। अरे ससुरे आवत मनई तो नौकरानी तो बनत है। ए अम्मा, जाए नहीं देती तो का कौन परेशानी है? औ का अम्मा, जे तोहरी बिटियन के एक गिलास पानी नहीं उठाए के दे सकती हैं, आय तो का करिए इनका राखी के? नौकरानी बने के डेराती हैं। अरे मनई ससुरे आवत है, नौकरानी नहीं बनत, औ का हुआँ महारानी बनत ही? सासू मम्मी, हम जाइत है, ठीक है, रहे तुहार बिटिया दोनों जनी आराम से। अरे पतोहिया, ई का कहत है? छोटी छोटी बातन में भी तो घर छोड़े के चाही। नहीं सासू मम्मी, बहुत अपमान हम सही लीना। इतना अपमान हम कब्बो अपने नैहरे में नहीं सहेन, कब्बो हमका कऊ मोट भैंसी नहीं कहा है। आज तोहरी बिटिया कही दिहिनी, जौन नहीं कहे के रहा, सबई कही दिहिनी। अब हम जाइत, हमार बसर नहीं नहिया। हे बिटिया, तो चली जइहे तो हमार बेटवा लौटि के आई तो हम का जवाब दियाब रे? का जवाब दिया है महतरिया? कहि दिहेस कि अपने आपै चली गई, वही का हियाँ मन नहीं लागत है तोरे बिना, यही खातिर वह चली गई। हाँ अम्मा, काहे टेंशन लिए तू है? खाना बनाए खवाए हमका पंचन का रानी की तरह राखे तुम, जाए दिया इनका। जौने दिन से आई भौजियो, अम्मा तो हमारी हमका पंचन का भुलाइन के भुलाइन। हाँ सासू मम्मी, जौने दिन से हम आएन हैं, तुम अपनी बिटियन का भुलाए गई, पतोहिया का ज्यादा याद कर लिहौ। यही खातिन काहे दुख तकलीफ हमारी वजह से कहू क हुए, हमका चले दियो। नाही पतोहिया, जाए का नहीं ना। हमार बेटवा का कही कि हम दुई चार रोज नहीं बीती हमरी, जौन है कि दुलहिन का यहाँ भगाए दीन सब जनी। ए अम्मा, भैया का काहे डरात है? भैया का कही? जौन बतइहैं वह तो जानी। देख लिहा सासू मम्मी, निका बहिना पछतावा नहीं न अपने कहे पा। काहे का पछतावा भौजी, काहे का पछतावा? हम कौन गलत कहेन? मोट भैंसी है तो मोट भैंसी कहा। अच्छा, हमारी पंचन के नौकरानी नहीं बना चाहते तो का ई घर के महारानी बने दियाब तुमका? जा अपने नैहरे। अब देखे तो कई दिन बैठ के तुमहू खातू है। ए पतोहिया, तोरे ग्वाड़न गिरित रे। अरे सासू अम्मा उठा, ई काया करतू, हमका पाप चढ़ावतू है। उठा, पहले उठा। हे पतोहिया, कहि दे हम ना जाबे, नहीं तो हम अपने बेटवा का कौन जवाब द्याबे? पतोहिया रे, तोहिका नहीं जाए के, ठीक है? कहे दिए जौन हमार बिटिया कहती हुए, तो तोरी कौनो गलती नहीं, हम कुछ कहा हुए आज तक का तो बता। तोरे अंदर इतना संस्कार कूटि कूटि भरे हैं, देवी है लक्ष्मी, हमारे घर के लक्ष्मी, तोहिका नहीं जाए का। सासू मम्मी, आप इतनी अच्छी है, बिटिया कही बीत की है, का सिखाए उनका? कही बीत की है, कही बीत के नहीं, वो सब छोड़, तोहिका जाए के नहीं ना। तो ठीक है, इनका नहीं जाए के ना अम्मा, इनका रोकतू तब हमका जाए दियो। ले गुठली, हमार कपड़ा लाया। नानी होरी, तुम्हारी वजह से आज हमारे घर के लक्ष्मी जाता रही। तुमका जाए के होय तो जाओ, जा अपने ससुरे। जब हियाँ कलाकारी तुम दिखाए रहे नैहरे मा, हैं, तो हुआँ कलाकारी दिखाउतू है, तबहिन तो दमाद बाबू कहत ही, हैं? अब हमका पक्का यकीन है कि झूठी तुमहिन बोलतू है। फोन हमार दमाद बाबू करत ही, उठाउतू नहीं, झूठी बोलतू है। अपना का अपना हियाँ नैहरे में परी है, वही तना सहूर गुठली का सिखावत है। वहू काली का बियाह होइ जाए तो वहाँ आई के हियाँ नैहरे में यहाँ परी रही, बेइज्जती हमारी होई रही, पूरे गाँव भरे मनई थू थू कर रहा है। उठाओ बैग और चलते बनाओ, लेकिन हमारी बहुरिया ना जाई घर से निखर के। तुम्हारी दुई जन की चलता ना, जस तुम्हार दुई जन के सोच है। ठीक है चंपा, जाओ अब। बताओ भला, भौजाई का अपने नौकरानी बनावे के कोशिश कर रही, नौकरानी। ठीक है महतरिया, वो नहीं चाहती तो जाइत हम। जा, जाती है तो जा, लेकिन हमार पतोहिया ई घर से ना जाई। अपने पतोहिया का हम बहुत अच्छे से समझेन है, बहुत अच्छे से समझेन, बहुत अच्छे संस्कार के अंदर है, लेकिन तुहैन पंचे खराब हो। जाओ। सासू मम्मी, भेजतू है तो ऐसे नहीं, राजीनामा खुशी से दामाद बाबू का फोन करो, बुलाओ, अब बुलाए के इनका पठाओ, अच्छे से विदाई करो। सही कहे भौजी, हमार पंचन के आँखी खोल दी है। आज का दीदी यही बिध करती है, कल के हमहू यही बिध करबे। हमारी पंचन के वजह से गांव भरे में बेइज्जती होई रही। ए भौजी, माफ कर दियो, सही कहती हैं अम्मा, हमहिन पंचन के गलती है। अब हम जाइत जाए तुम्हारे नंदोई का बुलाए के। देखे बहिनी होरी, देर आए दुरुस्त आए। कहत नहीं बिटियन का मइके मइहाँ बसर कई दिन है। अब मइके में नहीं नीक लागत, मनई हंसत थू थू करत, गाँव टोला मोहल्ला रिश्तेदार नातेदार आए, ससुरेन में नीक लागत है। चाहे जस इनके समझ में आवत भला। अगर आज का सासू अम्मा बहिना नहीं इनका टाइट लेती तो बहिना ई जाए का हाँ ना करती। हमहिन का निखरे के पड़ते, हम तो बहिनी ये तो नाटक आए करे न है। ससुरे से निखरे खातिर हम कहाँ का जाइत बहिनी, काहे का जाइत? हमारी कौनो गलती थोड़े आए रही, ऐ ना तो हमार सास के गलती नंदन खातिर थोड़े निखर जाइत, लेकिन ड्रामा करे न है कि शायद हमार सास थोड़ा कर रही आए जब हम ई घर से निखरी तो। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए चैनल का जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।